का बताई भइया बहिनी हरा, हमार पतोहिया एतना देख के हमें सुलगत है साइड पर, एतना सुलगत है कि हम का बताई। पावत हमें जहर दइ दे, हम अब्बे खाए के सोई जाई, लेकिन चलत नाहीं ना उनका कर, बस ना चलत है, बस ना, नहीं तो न जानी काव कइ दिए, हमरे जिया का कौनो पता ही नहीं ना। मुला का करिहैं सुलुग के, सुलुग के का करिहैं, हमार का बिगाड़ लेइहैं? हमार बेटौना कुछ हमें कहबे नहीं करते, पतोहिया कवन हमार रुआ टेढ़ कइ लेइहैं, जौन उनका हम डेराइ जाई। यह दिन होइगा जब से हमरे बनवारी बेटवा गए, हाल खबर एक्को दिहिन नहीं। लाव आज अपने बनवारी बेटवा से बतलाइ ली तनिका, देखी तो का कहत है। दुइ दाएं पैसा लगा दिन खाता कमाए के, लेकिन हाल चाल नाही देते कि लाव एक दाएं हाल चाल तो दे दी, फोन के बतलाए तो ली। यस हमार बनवारी बेटवा बाटे हिमाली मनई। चला जाइए तो मोह माया हमार सब तो भुलाई जाइए एकदम से। जरा जा बिना हैंड फ्री के सुनावो तो नहीं करते, सुनाई जा। पहले फोनवा उठाओ तो वही लागे बतलाई अपने भैया से। घंटी जात या उठौते नहीं, का जानी का करता है। हेलो, हाँ अम्मा। हेलो, हाँ बनवारी बेटवा, भले हा भैया? हाँ अम्मा, भले यही, पाए लागी अम्मा। खुश रहा भैया, बना रहा, अच्छी तरह से रहा। और अम्मा, हाल चाल सब भले है, ठीक ठाक है? गोड़वा वोड़वा तो ना पिराता अब तोहार? हाँ भैया, भले नहीं आई, ऐसे बस सब जियरा जीता है मजे मजे। और का, एकदम से ठीक है भैया। पिराबे करे तो के पुछत्तर बाय हमें कि तहार का पिरात है, का ना पिरात है, केहू पूछे वाला बाटे? केहू ना, ना भैया पूछे वाला। अरे तब अम्मा, गोड़वा पिरात है तो वह जौन तेलवा लावा ही तोरी ता दे रहे लाग लगावत रही, वह लगा किंचा मीज ऊंज लिया कर, रूपा बहिनी कह लिया कर मीज ऊंज दिया कर, और सब यही ना सुनती तो ठीक हो जाता हर गोड़वा। बुढ़ीवा जानो अपने बेटौना से बतलाती है, का लागत है, हमका तो ऐसे जनाता है बहिनी। जात तरह लकड़ी लावे तूर के संझा की ताई खाना बनावे ताई, लेकिन अब बुढ़ीवा के बकतहिया सुन ली तब जाई लावे लकड़िया तूरे। हाँ नहीं तो। अरे बेटवा, जो तू तेलवा खरीद के गा रहे हो, गोड़वा में लगावत रहे ने, वो तेलवा लगा के वही गौखवा में धर दे रहे, ढक्कनवा का जानी हमही से ढील रहा, केहू और ढील कइ के धर दे रहा बेटवा, और वही गौखवा में धर रहे, रूपा बच्ची के गेदहरवा दुइनो खेलत रहे, बस पता नहीं कैसे अड़ाए दिहिन, कहत रहे नानी हमही से अड़ाए के तेलवा। अब राम जाने हमसे खुला रहा, केहू मारे परसन ताप के भैया ओका खोल दिस। अब का जानी का होइगा, सब तेल अड़ाए के भैया, अब लगवा इनका नाई पाइत, का करी? हूँ अम्मा, इतना महंग तेल लाग तुहका देहे रहन, बताओ, 1000 के पौआ मिला रहा उ तेल, इतना महंग तेल रहा, हम कहन माई के हमरे गोड़वा पिरात है, लेहे चली लगाइए नीक होई जाई। तो तू ओका लगाए के गौखब दर्पण देखो, जानत है तोरे घर में सब परसन तपी है बाटी, नीक मनई नाही ना, तब तू नहीं मनतू। अच्छा चला लिया, झड़ाएगा तड़ाएगा, वह मोटकी के छोड़ा और केहू अड़ाई से ना ओका, वह टेढ़ कई के धरे रही, वह खोल खाल के चुपाई मार के, ऐसे मारी परसन ताप के लाओ धई दी, अड़ाई जे, लगावे के ना पावे बूढ़ा, उ कम हफ्सी नहीं है, महा परसन तापिन बा हरामजादी। उ जतने मोटी है ना, ओकर वतने मोट दिमागवा बा, बहुत तेज चलत है, दिमागवा बहुत तेज है उ, मोटकी जवनिया है। अरे बेटवा, हफ्सिन तो बहुत ही है भाई, बहुत हफ्सिन यहाँ, यही जान लियो। अब काल तोरे बहिनिया गई, रूपा बच्ची चली गई, अब काल से वही के ताई कॉपी यहाँ है कि काव काव बूढ़ा दई दिही बिटिया का। अब बताओ भैया, साड़ी धोती यहाँ सब देहन और का देहन, अब 2, 4, 6 हजार रुपया पैसा दे देहन। हम कहें जात यहाँ तनी दिन से आई रही, कराई कटाई बिनाई, अब इतना न दी तो तब सास ससुर पूछते, बहिनी काव गए रहू, काव पाऊ नैहरवा, काव पाऊ चैत काट के आई है। तो इतना चाही दिए कि ना चाही, बिटिया बेटा ना वही सास नंद के बीच में यहाँ ताना उताना पाइए कि ना पाइए, मुला नाही, इनका सबका भैया कुछ जान नाही पड़ता, बस लड़ाई पे उतारू हो जाते। अब सुकाल से कॉपी यहाँ है। तो कॉपी यहाँ तो कॉपी रहा दिया, वो नहीं कि कमहिया दे दिहू, कमहिया तो हमार सबके दिहू, काहे वनका जाना है, जीव जरत है, काहे भाई कॉपी यहाँ है, कॉपी रहा दिया, का करिए कॉपी की, बहुत करिए तुसे ना बोलिए, अपन बना खा लिया कर, क्योंकि भरोसा ना रहे बैठा करा, मत हो भैया, भाई चलत फिरत यहाँ, ये तो नहीं ना का बताई, खटिया लाग गया करे लायक नहीं ना, बन काय खा लिया करा। ठीक है बेटवा, काय खा लेबे करब, का करबे, जब केहू ना बनाए, केहू ना बनाए के दे, तो अपन बूढ़ा बूढ़ी यही दुई जने दुई रोटी फुआई पकाए लेब, का करबे, बनाए खाए लेबे करबे। जो सब जनी अपने अपने मनहिन के होई गए हैं भैया, जो तोहरे सबके कहेन मनहिन, तीन जनी यहाँ तो जान, एक जनी खराब यहाँ तो एक जनी लायक मिले, एक जनी खराब यहाँ तो का, सब जनी भैया वही लायक यहाँ तो का करी। तीन तीन जनी का लाइन, हम कहेन दुई जनी ना बना के खवाई, तीसराई तो बना के खवाबे करी, लेकिन सब जनी एक खान निकर गई तो का करी। अब तो जौन बदा बाय हमरे किस्मती में लिखा बाय उहे पाउब, भूजे पकावे के बदा बाय, भूज पकाए के खाब भैया। और चलो का करी, जैसे दुनिया संसार के ऊपर बा परत है, वही गतिया हमारी हुई, का दूसर हुए। हे भैया, वह छोटकनू आ मझिलकू भले यहाँ कि ना दोनों जने? सथवे रहत है, तोरे कहूँ अंते रहत है वह। हाँ अम्मा, सबही भले ना है, वो सब जने हमरे सथवा रहत है, लेकिन हमरे लगा नाहीं रहती। कमवा करत है बस, आपन खात बनावत है कहूँ अंते, हमरे सथवा नाहीं, हम आपन अलग बनाए खाई थी, का करी? केहू के साथे हमसे पटरी उटरी खात वात नाहीं अम्मा, केहू का चले करे आम तो हम करब, मिलित का पटरी खाए ऐसा हुरे पर, तो का करी? मेहरारुअन माली वैसा ज्यादा करत है, दिन भर में 50 दाँव तो मेहरारू से बतलइहैं, दुई दाँव तीन दाँव तक बतलइहैं, तब तक उनके चैन ना पड़े ससुरन की। जानियो, अतरा बतलात है मेहरारून से। अरे तो बेटवा, तब हमरे लगा फोनवा नाहीं करते दू जने वै। मेहरिन से 24 घंटा बतलावा करत है, तो का हमरे लगे फोन करिहैं? वह जब पैसा लगइहैं तो चाहे जौन फोन कर दिए दू जने, नाहीं तो फोन ना करिहैं। और जब पैसा लगा दइहैं तो वही में से मेहरिन वन कहे, कहिहैं हमहू के दे दू बूढ़ा 2000, 4000 खर्चा, चाहे मेहरिन का देहे ना है, लेकिन मेहरिन उनके हमरे में हिस्सा बटाए रहिहैं, बटाए रहिहैं, चाहे जैसे दी, मुला दी, चाहे लड़ के लिया, चाहे झगड़ के, जानियो। तनी कुकुर मेहरारू है। चला, कौनो बात ना ने अम्मा, जैसे चलत आ वैसे चले दिया। कुछ दिन और चला, नहीं सब अपनी कपना अब करत हैं घर में, अब अपनी कपना हुआबे करी, जानियो। का करबू? मेहरारू के मुँह जो सब देख लिहन, तो का तू का तुहें सबका ना सेटिहैं। अब मेहरारू वाली तो करबे करिहैं। चला ठीक है बेटवा, सब भले न है, ओनही तोहरे मोटका ना जवनी है, ओनही के भाव आजकल ज्यादा चढ़ा रहत है। अब वैसे गुस्सा लगवा देत, हम उनका कुछ देबो लेबो नहीं करित कि उनका हम कुछ दी जल्दी से, कुछ ना देत। हम कही जा, जैसे तू ऐठी रहत हो वैसे हमहू ऐठी रहब। भले करत हू अम्मा, एकदम ठीक करत हू जी, जैसे करे वैसे ओकर साथे करे के चाही। वह ऐठी रहत ही ना, तो उनका ऐठी रह दिया करा। उनका ज्यादा तू उनके साथे लाए लाए वाला काम ना करा करो। वह ऐठी हाँ, उनका ऐठी रह दिया करो। देखत हा भैया बहिनी हरौ, देखत हा हमरे बुढ़िया का सहूर, कैसे बेटवा का भरतिया है। देखत हा, बिटिया का 3 लाख का, 2 लाख का सामान दिही। बताओ ले, कहीं 2-4 हजार रुपया दे देहन, तो कवन बड़ी बात कह देहन? बताओ ले भैया बहिनी हरौ, इतना अबही एक कमाई देहे बाटी। बेटवा से कितना झूठ बोलत है बुढ़ंचौ, इतना झूठ बोलत है कि हम काव न बताए दी। जा बूढ़ा, तोहार सरगम न ठिकाना लागी। बूढ़ा टूढ़ा, काहे घबरानी हो तू? अरे तू हमार रोवा जलावत यहाँ बूढ़ा, वतने न तू सुखी रहबू, न तोहार बिटिया हमरे मन से दुख कमाही लई जाती है। काहे घबरानी हो बूढ़ा टूढ़ा? चला ठीक है अम्मा, फिर रखत ही यहाँ फोनवा, नहीं तो देर होइ जाए, तब मलिकवा बहुत बोले, टहल करे जात ही। अच्छा। नहीं, नहीं, रखा बेटवा, जा, काम करत रहा, हाल चाल है ये बस बहुत है। हाँ, तब अम्मा पाए लागी, रखत ही। रहा भैया, अच्छी तरह से रहा। चला बूढ़ा, बतला तलिहू, जियरा तो तोहार जुड़ाई गा, पतोहिए मारी गई है, तार छतिया जुड़ाई तो। बेटौना से सारा आब दूब जौन रहा सब बताए तो दिहू, भले किहू बूढ़ा। देखी तो तीना भैया का करती है, कौने वहमा लागी है, कौनी अकरी अधुरई टहली में। हमरे समझ में ना आवत है, सनकत मनकत ना रह, घर में का जनी बैठी है सब जनी। आई भाग जाई कि जो बूढ़ा टूढ़ा जाने ना कि सुन लिहिस मोटकी सब बेटौना के बतिया, नहीं तो और की चाही करे वो बुढ़ियावा। से अच्छा चली जाई चुप्पे हिया से बस। ये सब दई दिए उछिन्नी काटू बनुअरिया हमरे तरफ से कमाए कमाए। हमसे मतलब है कौनो नाही न जाए। जो अबही ना आए, जो बहारी भुई बन के माई बैठा दे है तब इनके एहसास हुए। अबही ना एहसास हुए। हैजा कटऊ की। अरे राम हो, बतलात बतलात थक गए, जरे जाए। चली देखी तब खाना वाना बना हुआ तो खा ली, भूख बड़ी जोर लागी है। कहाँ गई अक्का, ये मोटकियो ना देखाती है, ललकियो ना देखाती है, दखिनाहियो ना देखाती है, यक्को मिला ना देखाती है, का जानी कहाँ मरी गई जाए कहूँ, का लागत है। अरे वाह मोटकी, ललकी, दखिनाही, कहाँ गई रे, तीनों मिला नाही ना घरा में। ये कहूँ बहनी दीदी करे चली गए हो, खाना वाना बन गया है कि नहीं, भूख लाग गया है हमरे। का बा बूढ़ा, गुहार लगाए बाटू मार, का है बतावा, चिल्लाती है? बस चिल्लाबे ना, अबे मुँह में डाल देबे डंडा तोहरे, एका जान लियो। घुंघुटा हव नहीं के भतार काटा। पूछी ता खाना वाना बन गया, पता ते गुहार लगाए बाटी, चिल्लाती हंगा बोहराई ना। एक्का जनी का खाली चले पहुँच पहुँच सोवे, बस। का बार दखिनाही बूढ़ा तने तेज तेज बोलती है? का है? का जरी ललका जिज्जी? का है बूढ़ा तने तेज तेज बोलती है? हरदम कोपिन रहा थी बूढ़ा अपने सबके ऊपर। कबो सुखी रही, कबो देख के जुड़ानी है अपने सब पर, आजे देख के जुड़ाई है बूढ़ा टूढ़ा। का करे कि हम तुहका सब जनी देख के जुड़ावे, हम तुहका सब जनी देख के तैसे बारी थी, सुलगी थी 24 घंटा। लावा दिया हम खानवा खाई, हमरे लाग गया भूख, जान गयो कि नाय? नहीं तो दिया बाबा दो तीन सुअटा, बस दिमकवा तो आपका सब ठंडा होइ जाई। एका जान ली, जीव ना जा रहा हमार बस। का बूढ़ा भूखाई गयो का बेटौना से बतलात बतलात जाना? आ बूढ़ा, का बूढ़ा भूखाई गयो का बेटौना से बतलात बतलात? आ त लागत है बूढ़ा उपासे रहबू तू। वैसे हो, कहे तू बेटौना के बनाए खवा देता एक रोज, वैसे दे देता थरिया फुसका देता तो वही मोबाइल में खा ले तू, अघा जा तू। ई मोटकी कि भतार काटी कब सुन लिहिस कि हम अपने बेटौना से बतलात रहे। ई कहाँ देवालिया के परखी लाग रही, का कहूँ लागत है। अब बूढ़ा हैरान होइ गए का हमार बतिया सुनते? अरे हैरान न हुआ बूढ़ा, हम सुने रही जौन तू जौन कुछ कह के आई हो बूढ़ा। आज हम ठान लेहे, आज तुहे उपासे राखब, आज तुहे खाए ना देबे। यही ताई ललका दखिनहा बनाए रही, चली आई यारी तोरे लगे का। उठा के सब खाना गइया के हौदी में डाल के आवत ही। खाओ बूढ़ा आज, आ चूल्हा उल्हा सब फोड़ फाड़ देहे। बिना चूल्हा बनाए और बिना चूल्हा झुरवाए तो खाना बने ना। देखी कहा कैसे बनावत ही ललका दखिनहा। बहुत तोरे खाए के मस्ती चढ़ी बा बूढ़ा। बेटवन से बहुत हमका मरुआवत या, हमें सबका, हमार सब तो उतार करवा दे बाटू एकदम से बूढ़ा तू। तू जब तक तू भोगबू ना, भोगा न लिया, तब तक तो तू सुधरबू ना बूढ़ा टूढ़ा, काहे घबरान हो? मोटकना तू भतार काटा, हम अपने बेटवन से बतलाई चाहे जौन करे तू, काहे त परखी लागत हिस रे मोटकी भतार काटी, धोकवा लागत हिस तू सुनत हिस, कवन तुअर हम दुखरा बतलात रहे ने, बता मोटकी। बतलात रहे बाबू, बूढ़ा तबत बड़की जिज्जी कहत है, झूठे कहत है यार। बड़ी तू नियतिन बनी बाटू, साह बनत ही बूढ़ा टूढ़ा। अरे ललका जिज्जी, ऐसे साह बनत ही, ऐसे साह बनत ही। अब बिटिया चली गई, अब इनके बतावा जाए, अब इनके मस्ती जितनी चढ़ी बा, इनके झाड़ लीन खाए के। बहुत ये देखी तो इनके रुपया साथ दिया था कि इनके का साथ दिया था। ये रुपया ले लिए है, सोवे बेटन के कमाई, काहे घबरानी है बूढ़ा टूढ़ा। तार ललकी दखिनाही हम खनवा डाल धन गइया खौदिया में। जैसे हमरे सबका दुई उपास तीन उपास बूढ़ा कराई बाटी, कबो सोचे याद करे, वैसे बूढ़ा जो करिए तब एहसास हुए बूढ़ा के। ओके पहिले एहसास ना हुए बूढ़ा टूढ़ा के। काहे घबरानी है बूढ़ा, तहार मस्तिया झारा बा।